अरे दादा, रुक जाओ, ये हमार पुरनकी मलवा गौवाँ वाली बहुत होशियार समझत ही अपने आप के। हाँ, आज तो ये हमें मरवाई डरती अगर हम ना भाग लेत हुआँ से तो, हाँ। हेलो, हाँ करेजा, का हाल है? अरे हमार तो जौन मेर किहू तौन मेर ठीक है, आज तो तू हमें मरवाई डारी रहा यार। नाहीं, ई बताओ, तब तुहका नाहीं यहर वहर देख के आवे के चाही, हाँ? तोहरे गौवाँ वाले कुल हमें चीन्ह गए होत, चीन्ह तो गबे किहे होई, लेकिन ई कहूँ मौके से भाग आएन और लाठी लइले हमरे घरा पहुँच जइहें, तब का करबे हम, हैं? नहीं, इहे खातिर तू कहा रहे कि कुंडी ना खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा, हैं? आज राजा पर तो धारा 376 लगवाई देती तू, आए, आज मरवाई डारी रही तो कहूँ हम भाग लिहन, बच गयन। अरे यार, हमारी नाई, तू नाई देखियो, तोहरे आँख अतना बड़ा बड़ा बटन घत आँख लिया हो, तुहका अगल बगल देख के ना आवे के चाही, गन्नम घुसर आई, और ओकरे बाद तोहरे पीछे पीछे में कुल आइ गे, तोहरे गौवाँ के कवन कवन रहे? हाँ, पेलवा हो, एक तो हम चिन्हित है। अच्छा, गोबरे, अच्छा, लोकई, मंगरे, गोबरे, पेलई, हाँ, चार लोग तो ये हैं। और एक दुइ और तो रहे, अगलिया बगलिया कुल गन्नो खड़ा देखत रहे ना। ना, ई बताओ, बउरहियो, हमार बतिया सुनो। अरे यार, हमार बतिया सुनो, तुहसे कुल पूछत रहे कि नाहीं पूछत रहे? अच्छा, तोहरे घरो गया रहा, पूछत रहे, हैं? का कहत रहे? अच्छा, कहत रहे कि के होए, बताइ दियो चुपचाप, हैं? तब तू का कहो? हाँ? तू कही कि तोहरे बुआ के लड़कवा होए? और मने हमें चीन्ह गए होए तब? अच्छा, बड़ी होशियार हो तू यार। नहीं तो ई बताओ कि हमार नाव ना बतायो, एका जान लेओ कुल हमें देख तो लिहिन है गन्ना उखड़ी में, हाँ, लेकिन हमार नाव बतायो ना। हाँ, अब हम ज्यादा दिन गउँवा पे ना रहबे, अब नहीं कौनो चीन्ह गया है, अब आइ के हमरे घरा गउँवा में हल्ला कइ दिहिन, तब का करबे तोहरे गउँवा वाले कुल? नहीं तो अब हम काल्हिन हम परदेस चला जाब भइया। हाँ, परदेस चला जाब, चार पैसा हुएँ कमाब, और 4-6 दिन जब, सुनो हमार बतिया, तू फोनवा किहा कि हो, चला जाब परदेस, जब 4-6 महीना, 8 महीना रहबे तो सब उकर जाई, बुताई जाई, समझो? और नाहीं अबहीं दादा कहूँ कुल चीन्ह गया, आइ के हमरे घरा, तो वह कुल मारे चाहे ना मारे, हमरे घरा वाले, हमार बप्पा पहिले हमें लइके लाठी बाल देहैं, पटक देहैं हमार बप्पा, भुजिया घत हम छितराए जाबे, तो कौने भूल मा हो? हाँ, तुहैं तोहरे घरा वाले बोले चाहे ना बोले, लेकिन हमार बप्पा बहुत खतरनाक है, हमें मार डरिहैं। हाँ। नाहीं, एका नाहीं, तो तू बतायो ना भइया, करेजा हमार, हमार बात सुन लियो, तू तनिक भर बतायो ना कि के होए, के रहा, के मिले आवा रहा तू से। हाँ, हाँ, कहि दी, कही तो ठीक है, चाहे बुआ के लड़का, चाहे मौसी के लड़का, चाहे जेका बताइ दिहो। हाँ, अच्छा, अच्छा, कह रहे कि जब तोहरे बुआ के लड़का, तोहरे मौसी के लड़का हो, तो गन्नो में का करे रहा भाई? ये तेरी माँ की। अरे, तब कहि दो कि वही खेतवा कोरिया गया ना, साग वाग खोटे, वहरिया आए, बस वहरिया हम कहें, "चलो भइया, यहरिया बैठ जाओ," और का? हाँ, उ कई दिन से तोहार कुल पीछा करत है, नाहीं तो हम दादा परदेस चला जाब, नहीं हमें कुल अब मार डरिहैं, तोहरे गउँवा वाले बहुत खतरनाक हैं। हाँ, ठीक है करेजा, अब हम काल जाइत है परदेस। हाँ, यह दुनिया कपड़ा उपड़ा भरे लीत है। हाँ, भरे का भरे रखे हैं? नाहीं। अरे भरे का, हम कपड़ा उपड़ा बैग मा भरे रखे हैं, तैयार हैं एकदम। हाँ, अब का करब? अब भाग जाब, जाइते सुबेरे गोंडा से नहीं, गोंडा से पकड़ब ट्रेन और निकल जाब, कहूँ चला जाब, दिल्ली, बम्बई, लुधियाना, पंजाब, हरियाणा, गुजरात, मध्य प्रदेश, कहूँ चला जाब, मेहनत मजूरी करे के, तब चाहे जहाँ कइ लेब दिहाड़ी मजदूरी। हाँ, लेकिन एका जान लो, तू आपन मुँह ना खोलेउ कि के हो, के तुहसे मिले आवा रहा, ठीक है करेजा? हाँ, हाँ, ठीक है, तब रखित है, अब सुबेरे हम निकल जाब। हाँ, गोंडा से बैठब, ठीक है, ठीक है, ठीक रखो हमार करेजा। हाँ, हाँ, बैग वैग भर लिहन, कपड़ा उपड़ा कुल भरे हन, संवर हन कि कम से कम कहूँ आइ जाए तोहरे गउँवा वाले लइ ले लाठी, तो हम भाग ली, हरिये सरग ली, गन्ने के बिच्चे कहीं लेके बैग भरा रही, परदेस भाग जाब। हाँ, नहीं तो सुबेरे निकलब। ठीक है, रखो। हाँ, ठीक है, हमें सुध राख्यो और का है? हाँ, ठीक है, रखो, रखो, रखो।